जा तो कौन? चल देखी। का भा रे गुलबिया, कैसन रोवत है? का भा रे? अरे हम देखी का भा? का भा बाबा? अरे हमार बहुत तेज पिराता हो। का? अरे हमार बहुत तेज पिराता हो। कहाँ गए रहे रे राती की? का करे गए रहे रे? चल दिखाई, चल, चल तोके अड़घम्बी बाबा के दिखाई, चल। उठ, उठ। चप्पल पहन, चप्पल, चप्पल पहन। चल, छोड़े, चल, चल। रुक। आराम चल। बैठ, हाली से ले चली। चलो, कहूँ बैठो, चल आगे आओ। बैठ। आओ, नीचे बैठ, चल, चल, पैदल ही आवत हैं, चल। कि रतिया हमारे राजा जी दिन में ना बोले, कि रतिया में चोली खोले। हमारे राजा महाराज कहाँ गए रे? रुको, रुको, अभी बताता हूँ मैं। महाराज जी, वो नहीं। हमारे राजा जी। यही होता। आओ, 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 जल्दी आओ। बैठा, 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 उठाओ। उठाओ। उठाओ, क्या हुआ इसको? बैठा। रतिया कतौ चली गई रही, हुचका तो बहुत तेज। अभी देखता हूँ, अभी रुकता हूँ। क्या हुआ बेटी तुम्हें? क्या हुआ? कहाँ दर्द कर रहा है? यहीं दर्द करता है। कहाँ पे, कहाँ पे दर्द कर रहा है? यहीं कर रहा है। अभी रुको, अभी सब इलाज हो जाएगा, सब इलाज हो जाएगा। तुम बाबा के स्थान पे आ गई हो। तो एक बेटी, तुम्हें क्या हुआ? कहाँ पे दर्द कर रहा है? यहीं दर्द। अभी सब दुख दूर हो जाएगा, सब अड़भंगी बाबा के स्थान पे आ गई हो, सब दुख दूर हो जाएगा। हाँ बाबा, देख ला, बहुत नाराज हाँ बेटा, चिंता मत हो, कम चिंता मत हो। अभी देखता हूँ। देखो। बेटी, ये काली भवानी, ये जगदम्बे माँ, ये सब, सब, सब यहीं पे दसरा बा। करी। कवन बीमारी हो बाबा? ई बाप रे, बहुत लंबी बाटे, तो 4 फुट के हौ रे। कहाँ खाई रे ते, बताओ नहीं, बताओ नहीं। जबान काटे के था, अब के जबान काटे के पड़े। चला, जबान ला गुरु, गुरु ला, जबान काटे। जबान काटे के पड़े। बाप रे, अच्छा कोई ना लिया है तू? जबान काटे, कैसे जबान काटे अब? चाय दे भाई, चढ़ावत है। ये माई, ये कलकत्ते वाली, ये नंदा पहलवान गाड़ी में घुस। बाप रे, कहाँ गए रहे रे? ते बाप रे, ते गहुम बतावत रे। गहुम के रही का रे? देखा बाबा, कहे रहे ना, रतिया गेहूं के। कहाँ गए रहे रे? गेहूं में राती के। कहाँ के गेहूं के रही? तुम्हें दिखवाई ना करता। झट, जबान कट गई। बेटा, तुम बाहर चलो, अभी सब इलाज होता है, सब बाहर इलाज हो जाएगा, बाहर चलो। बंद कर दे। उठो, उठो, सब इलाज दूर, दुख दूर हो जाएगा। रुक रे, रुक। ए बाबा जी, कहाँ में छोट बा? अरे यार, शांत हो तैं। बच्चा, तुम शांत हो। अच्छा, ये बताओ, जो तुम्हारा आदमी है, पसंद है? काहे तुम्हारे मम्मी से बात कर बा? रुक, मम्मी को इलाज कर रहा है ना? डिस्टर्ब कर रहे हैं तुम। सब हो जाएगा। बताओ ये, अच्छा ये बताओ, वो तुम्हें अच्छा लगता है, नहीं अच्छा लगता है? अच्छा, अच्छा लगता है? मैं कैसे हूँ? बताओ। मैं भी तो अच्छा लग रहा हूँ ना? तुम भी अच्छा लग रहे हो। सही में? कान से लगा के बताओ, ये कितना बढ़िया मुँह लगा था। बताओ, अच्छा लग रहा है कि नहीं बाबा जी? का कहता बाबा तो? बताओ। अरे, तुम भड़क क्यों रही हो? अरे, क्या हो रहा है? सब दुख दूर हो जाएगा, यहाँ बाबा के स्थान पे आई हो तुम। को बेटा? बाबा बुला लिया हमसे। ए, कहाँ जा रही है? अरे बाप रे। अब कुछ कहीं कौन बाबा हन रे? यही बाबा। चल सारन का देखी थे, सारे लंठन का। अरे बबुआ, ई का करथे सरवा ते? के बतावत है भाई? अरे, बाबा हम सरवा ई। अरे, इसका इलाज हो रहा है। अरे, अरे, तुम समझ नहीं रहे हो, इलाज। बाबा, बाबा। अरे, ना, ओझाई ना करब, कबहू ओझाई ना करब। ऐसा औरत को